कहो जीजा। हाँ। यार, वो मड़इया में तोहरे छेद है यार। ए, नहीं पूछा भैया, हमार कौनो गलती ना है, नहीं सब करे यहाँ। का भा? गए रही एक जगह भागवत सुने। हाँ। तो बाबा जी हुआँ बतावत रहेन भागवत में कि भगवान जब देत हैं, छप्पर फाड़ के देत हैं। तो वह आई हमसे जबरदस्ती एक जगह छेद करा दी यार, चार पांच जगह। ए यार, बारिश ओरिश होत होए तो यार, पनिया सब अंदरवइ गिरत होई। अब तो लखत आई का, जब छप्पर फाड़ दे दें तो ओका बंद कर दे फिर ना। तो ई बतावा, पहले तू नौटंकी में नाचत रहे ना? हाँ भैया। जब तू यार एक ही रस्सी ना बांध पावत है, तू अपने साया क नारा कैसे बांधत रहा होबे? चुप, ससुर के नाती, उल्टा सीधा बोलत है। एक काम करता है, खूंटा गांठ मारे मा। इनके सहूर अब है, वही नाचत आए हैं मुँह मुँह। एका बांध, जल्दी बांध, हू कैती बांध है क्या है? एका ससुर के नाती का, एकरे कैती आवै ना दे क्या है? ई सार अपने माई के मनबढ़ कई देहे बाटे। ए दुलहिन। हाँ बाबू। जा तनी पानी लेके आओ तो। पिए वाला बाबू? ना है बाबू, पेट झरा है, धोती धोई है ओसे। कहाँ वह जाती है? लौट के जा। जानती है, ओसी जमा जुमावत ना है तो वही के दुआरे के लिबिर लिबिर जाबू। बांध जल्दी। ओहो कहती है बे बांध है क्या? बांधत ही यार बाबू, इजने तो सहूरे ना आए है, आया। एक काम कर, वो कहती है। बांध बेटवा बांध, एकदम मजबूत है, बांधे खुले के ना चाही। बाबू ला पानी। ई का होई रे? हाँ? उन्हन गाने बाबू पेट झरता, धोती धोए के बा। अरे दादा रे दादा, अरे सितारा क बिटिया, हम कहत हई भगवान तोहका सकल सूरत इतना बढ़िया देहन, जब अकलिया बांटत रहन त कहाँ खड़ी रहे रे तै? हैं? कहाँ रहे तब? इनका समझाओ। का रे एकदम पगलिन है का? बाबू पिए खातिर मांगे हैं, तू लाए है, तू सौंचे बरे देहे पानी। तू तो क्या धोती धोए के है? अरे हम वैसे मजाक करे रहे पगली, ते तो और कुछ ना समझते। अच्छा रुको, पिए वाली लेके आवत है। जनात ना इनका बाबू घामे में काम करता है, पिए वाला पानी लाई। ए बुढ़ऊ, ई बतावा, ई का करता है तू? ए, तै तो ना बोले, बताई देता ही। काहे ना बोली बुढ़ऊ, बतावा? ई बतावा, सारा धन दौलत, सारा संपत्ति नहीं दे दे, इहे तनिक एक ही मड़ई रच के दुआर रहन, यूं तू बांस बन्हाए देता है? हाँ, बन्हा दे, बांस बन्हा देबे, उही ओतने में रहा, एहमू रहवे के नाई बात हो का, जानती है कि नहीं? कौनी की आउब जा बुढ़ऊ, हम बतावा? ए, ऐसे आवत जा कर ही कहीं, एहमू ना आवे के है तोहका। अरे तो हम बांस ओस तोड़ तार के बहाए देब, इहो जान ला। तोहरे दुई बेटवा तोहका आधा आधा देक चाही ना। अरे आधा काहे दिए? तक एक सारे किए का, एक अठन्नी न देबे, अपने हम जमीन जायदाद में से कुछ न देबे। तू बोल ना सकत है, इहाँ बांस बन्हावत है, कौनी की निकरा जाए बतावा? बांध, बांध। बांध दी नहीं बाबू। बाबू का करे इहाँ बांधत है? ससुर के नाती, अबहिन मारा मुँह सु टूट जाए, बता देत ही। ए नहीं माई के अपने आगे कई देबे और कुचुर कुचुर कई के लड़िहैं। तनिक हमार छोटकई पतोह का हियाँ झाड़ू लगावे आई गई रही से, तो मार लड़ाई लाग रही सुबेरे सुबेरे। ए बुढ़ऊ, ज्यादा ना बोला, ठीक है कि नाहीं? ना करबे काते, करबे अरे काते। बाबू, बुढ़ाई नहीं गरमा जिन। अरे तो का बताई, तू परत आ बुढ़ऊ हमार ना भाई, तो कम बताई दी ठाई फिर। अरे बाबू के धमकी देती हैं, देख रहा बाबू। अरे तो अब काहे ना देई धमकी, काहे ना देई बतावा, अन्याय करता है, धमकी काहे ना देई? भैया, अरे यार, छोड़ के दुआर है, वह तू लेके बैठ, एकदम घेर लेता है यार, कौनी निकलब हम? का रे, ई बताओ, हियाँ जा, हियाँ जा, बताई तो। बाबू हो, हाँ। ए तोहका धमकी नहीं, खूंटा उचारा और हम बनवाई दे। बनवावा जाए, हियाँ एक काम कर ला, खंभा गड़वाओ। बाबू, रहा देना के करंट उरंट मार देता। अरे ससुर के नाती, ऊ खंभा ना है। हाँ। अरे जवन खंभा खेतवा के अरिया अरिया गड़ावा जात है। चला गड़वाए दीन जे बाबू हो। हाँ, लावा गड़ावा खंभा, तब की हम पुलिस बोलाउब, टंग के चला जाबे बुढ़ऊ, चक्की चलाया जाए जेलिया में। अरे तू बोलवाइ ले पुलिस, हमका पुलिस के धमकी ना दिहु, समझो कि नाहीं? तू बहुत ज्यादा बुढ़ाई दाँव छठियाई गया, इहो जान ले। आ तुहू जस करत हू ना, ओस केउ गाँव क पतोह नाहीं करत। हम कहत हई बुढ़ऊ तोहरन ताई सब होत बा, इहो जान ले। तू शुरुए से आधा आधा करे होते ना, त झगड़ा क नौबत ना आवत। अरे, ते तू बोलिए से ना पावत ये, समझू कि ना, तहा बोली तो जौन शांत रहा, ऐंठ के जौन बोलत हूँ, बाबू के सेवा करत हूँ। तब पीछे हो, तोसे हम बात न करब, तोहरे मुँहे न लागब। का रे लौंडे, ई बताओ। हाँ। हम कहत हई, एका काहे केतना बढ़ाए देहे कि हमसे जबान लड़ावई? नहीं, एनही खान हमहू चली मुँह बंद के घर में बैठी ना, घरो जौन देहे कोठरी उहो ले ला जाइए बुढ़ऊ। अब बाबू तू इतना बढ़ा देता है तो का करें अब? हाँ, बढ़े, ई बढ़े, अबे और हो मुर जाए, उही में रहा एक कोठरी में बस, एहमुर आवे के नाई बा। एनही के सारी गलतियाँ है, आज बोलत होत न त ई नौबत अउबे न करत। अरे तोहरे मारा बोल पइहें तब बोलिहैं ना। आगे सुन रहा तू ना। अरे। एका खूंटवा बाबू हटा लेते हैं। बस ससुर के नाती। अरे बाबू। ए बुढ़ऊ, शांत रह, नहीं ठीक हो ना, बताइ देते अगर मारे हमरे मन से दुख तो। तो करबे का तय, हैं? करबे का? ए, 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 पतोहिया, हियाँ आ, हियाँ आ। पकड़ के तो झोटाई मार। अरे रहे दे यार बाबू। ए हमारी हमका जो टिटहरी टांगे से यहाँ उठा के बाद अब चली जाएंगे उतनी दूर, समझे कि नहीं? ए टिटहरी जिन कहू बताइ देते। चल जा दे, बांधे दे। यही से कही तो का ससुर के नाती, एका लाए दे काजू बादाम खाए, तनी मजबूताई जाए। बाबू अब लाए दे, हमको लागत काम पड़े काजू बादाम के अब। जब से माई मर गया तब ज्यादा छठिया गया है तू। अरे यार बाबू। अब इनका हम तोरी डाई कहिया सब। अरे बाबू, गटई सुखाई गया, पहले पानी पिए, पहले पानी पिए, सींचा पहले। का सींची रे? अरे गटई सींचा। ये चल, चल। लखनवा। और ई बतावा, का बा? तू अपने बाबू के तनिक समझा ना सकते, जौन कुबरी लेके तोहका मारत, हाँ? का करी? चली मारी, बाप हन, गाँव देश का कहे गया हो, बापे के मारत हाँ। अरे हमको तोहका मारे के उनका ना कहत है, उनका समझाए तो सकत है कि दुई बेटवा हाँ, दुइनो को आधा आधा दे। बतावा, उनका ज्यादा दे दे, अपने सबका काव दे हैं, सोचा। हम कहत ही अगला खुश रहा, हमका कुछ ना चाही, खाए बिना तो ना मरत ही। हाँ, खाए बिना ना मरता तो ले यहाँ चार रोटी खा। तोहरे बारहो बिंजन गांजा बाटे, खाए बिना ना मरता है तू। कितना बिना लफड़वा शुरू भा हम। का लफड़वा शुरू भवा? ई का बा बांस बान्हे है, तोका देखात ना बाटे? इहे इतना दुआर देहे रहेन ही, जितना दुआर देहे रहेन, उहू में आधे हाथ पे आके बांस बांध देत हाँ। गाँव के चार ठी मनई बोलाए ला, इनका समझाए दे ना, ठीक होए ना। आज तो तू आई गया, आज अगर होते ना, तो इनका हम तोरू तार डाए होई। हाँ, जाना कौनो झुरान लकड़ी है, तोड़ डउबू बात करती है तू। नहीं तो झुरान लकड़ी है, जौन मारे दौड़त है ना। बाबू के आगे अपन मुँह बंद के रहा करा। तू मुँह बंद के, अगर हमहू बंद कइ लेब ना, जौन एक कोठरी देहे हैं, इहो लइ लेइहैं, झुग्गियो जौन देहे हैं, इहो, ठीक बा कि नाहीं? तोसे बातें करे बेकार है। बतावा ले ससुर के नाती के, एकरे ससुर के नाती के एक पैसा के दिमाग नाई बा। बताओ, बाप से जबान लड़ावत है, वही अपने नानी के कइ देइहैं आगे, कुचुर कुचुर मुँह चले। अब अपना खड़ा रहिहैं मेहर गुलामोन खान ससुर के नाती वही मेहरारू के पीछे। जान ले हमरे दुई बेटवा रहेन, दुई में से जान ले एक अब नाई बा, एक्कई बेटवा बा हमरे। बेटवा जौन कुछ हा तू ही नहा। और एक काम करा बेटवा। हाँ बाबू। हना ले 20,000 रुपया। और हुआँ जौन आटे पावा गड़वावा और देवाल उठावा। बाबू, तू चुप रहा। पता नहीं का बोले लागत है। अरे दुलहिन, इस तरह नाई बोला जात जैसे बोलतिया। हाँ बाबू, इनका कुछ पता हुआ है? का भवा? बताओ, पावन का कहते हैं, 50,000 रुपये लागत है। 50,000 रुपये? और का? चला ठीक है, जौन दीन ही एहमा काम करा, जौन कम पड़े फिर देब। चलो ठीक है बाबू। ससुर के नाती का वही देवाली के वो है कहती रखब, बस देवाल उठवाई दे पावक साथे साथे। काहे बाबू, मुँह देखे ना चाहता का? ना, मुँह देखे ना चाहते एक सारे के मेहर गुलम्मा के। तो बाबू, ता आँख खोलाई दी तो। हमारी आँख खराब है? अरे, मतलब, दान में दे देखो। माही मारब, भाग जल्दी। लाओ तो पैसवा। अरे, ई बताओ, जब हुआँ 10,000 पिलर गाड़ी है, तो का बाबू सामने मुँह खोल दिया, 50,000 रुपया लागे हैं? बुढ़ऊ, जितना पैसा पावा करा, पूरा हींचे रहा करा। ओहो, काहे से हमरे बाबू कौनो चिलम के गांजा है ना, जितना पावा उतना खींचे रहा। तोहरे अम्मी बाबू इहे सिखाए हैं, हमरे बाबू पैसा खींचे जा, और हमार खून खींचे जा। ज्यादा ना बोला। है ना, ले। और एक बात और। का? घर और ओकर बाद खेत पूरा बुढ़ऊ के नाम है। तब? ओका अपने नाम करवाई ले। काहे का? ना बिहान झगड़ा उगड़ा होए ना, तो उन्हों का आधा देक पड़े। उनका ना देइहैं, तोका तो और। दे देही। तोहरे तहाउ से सहुरुआ है, उनका एको ना देइन न पइहैं वो। तू अपने नाम कराउबा कि नाई? कराए ले महारानी। हाँ, कराए ले है। एक चीज है, बचपन में महतारी बाप बोले सिखावत हैं, और शादी बाद मेहरारू। ज्यादा ना बोला, जा हियाँ से अब। बताओ, हमार दुई भाई केतना जमत रहा, तोहरे यह हमेशा टिन्न पुन्न भय रहत है। हाँ, तो ना हो ऐसे, हाँ। अब एका का करबू? एकर रखब, गहना उहना बनवाउब। गहना बनवा लेउ ना, नैहरे भेज दू, माई खर्चा करिहैं, तोरे उड़िहैं। हाँ, तो अगर उनके पास ना रहत, भेज देबे। हाँ, तो यहीं बरे पैसवा ऐंठत हू तू बाबू सबरे, हमका सब पता बा। हाँ, चला जा। कौन है रे? कौन? अरे बाबू नमस्ते। का रे? का चोराए? हैं? अरे बाबू चोराए ना कुछ, आशीर्वाद लीन तोहार। ई बता, तोहार हम कबो लीन आशीर्वाद? हैं? बाबू हमरे जीजा और दीदी कहाँ बाटेन? का हो, कौनो हम चौकीदार ही का, जौन तोहरे जीजा और दीदी के रखावत ही? हैं? वाह, वही मड़ई में चला जा, वही में देखा, वही में होइहैं। ए, हियाँ। का बाबू? ई गड़िया के लइए? आ, यहीं खड़ी रहा दे ना। गाड़ी हियाँ ना खड़ी होए, का उठाओ, लइके हुआँ जा। हटाओ गाड़ी जल्दी हमरे दुआरे से। जय राम जीजा। जय राम। और का हाल चाल बा? ठीक है, खुश रहा। कस हो, कैसे अचानक? अरे यार जीजा, बहुत दिन होइ रहन तोहका सबका आए, हम कहे हमहीं चली हाल खबर लेत आई। नहीं, नहीं, बढ़िया किहा। कहाँ बाटू? पानी पिए ला तोरे भैया आया, ऐसे तोरे माई संदेश दे यहाँ कुछ। कहा थे जीजा? हाँ। पक्को घर छोड़ के यार, तू सब मड़हवा में काहे रहत हा? अबे यार, का बताई बाबू, हमका सबको अलग कइ दे यहाँ। कहेन कहते, "ई हमार बनवाओ घर है, हमें तोका ना रहे के है, यहीं जाए कच्चे में रहा।" हमका यही छनियरे में कइ दे यहाँ। तबे तो यार जीजा, जैसे हम दुअरवा गड़िया खड़ी करे ना, तोरे बाबू इतना तेज बमक गए ना यार। अरे तो आराम से बोला, बमक गए ना, तो उनका कुबरिया तो मुँह में जाए, आराम से बोला एकदम। हमका यार हुआँ भगा देन, कहन लइ जा गाड़ी हुईं खड़ी करे। उनका बुढ़ऊ की मजाल, हमरे भाई को घर दुआरे से भगाए देहेन अपने। अरे मुँह बंद के रहा महारानी, काहे फालतू हमेशा लड़ासिन रहत तू? बंद ना, उनका वहीं बताइत बाद में। तोहरे न वजह से का कहती आज हियाँ आई बाटी हम। हाँ, हमरे वजह से आ गया है तू। कहो जीजा। हाँ। यार, वो मड़इया में तोहरे छेद है यार। या नहीं पूछा भैया, हमार कौनो गलती ना है, या नहीं सब करे यहाँ। का भा? गए रही एक जगह भागवत सुने। हाँ। तो बाबा जी हुआँ बतावत रहेन भागवत में कि भगवान जब देत हैं छप्पर फाड़ के देत हैं, तो वह आई हमसे जबरदस्ती एक जगह छेद करा दी यार, चार पांच जगह। यार, बारिश ओरिश होत होए तो यार पनिया सब अंदरवा ही गिरत होए। अब तो लखत आई का जब छप्पर फाड़ दे दें तो ओका बंद कर दे फिर ना। क्या बताओ यार, हाँ दीदी वैसे पगलिन तो उनके कहे मार मारे छान उजाड़ दे सब। का भा? भैया, सही ना होत का ई सब? अरे जब देखो कमइहे धमइहे तो मिले कि घरे बैठे मिले, बतावत ये है। बतिया सही कहा था। अच्छा ला पनिया पिया पहले। का भाई, कना लेबे का? के 10 घंटा खोले यार। लावा हम खोल देते हैं ना। लाइके हियाँ आया है, पूरा पैकेट में बंद करके। अरे उस तरह ना सिड़ाई जात ही बिना आटा है। खोल के धई दे, तुहीं से न बचे पाए। जानता है सारे, हमरे घर में कुछ दिन से ठीक ठाक ना चलता है। का करबे जीजा, उ सबके घर में होत है का चाहे, जानता है? सबके घर में होत भैया, अलगे होत। इनके घर के जौन हालिया है ना, तू जनबे ना। बुढ़ऊ जवन है ना, सारा संपत्ति उन्हीं के दई दे यहाँ। हे, ये इतना दुआर दे रहे, उहूँ बांस गड़ाए दे, देख ले। ये तो गलत कहे हैं भाई, सरासर। बतावा, दोनों हाँ आधा आधा देक चाही ना। इनके बोले के दिमाग ना है ना, हम बोली थे तो हम इनके चुप करावत हन ऊपर से। का करी, हैं? का करी? बाप हन लाठी से मारी? मारा ना, कम से कम अपन हिस्सा तो मांग सकत है। हिस्सा मांग सकत है, बात करत हूँ। अरे हम कहत है जब उनके ना समझ में आवत है। नहीं, हमरा तोहरे समझ में है। और भैया सब भले हैं घरे? हाँ, हाँ दीदी, सब भले हैं, एकदम मस्त हैं। और टेलीविजन का हाल है हो? अरे यार, उन्हों भले हैं जीजा। पहली बात तो तू हमरे माई के ढंग से नाम लेवा करा, ठीक है? तोहार इतनी हिम्मत, तू हमरे माई के टेलीविजन कहत है? अरे अपने तो कहत रहो, हमरे गांव सबसे पहले हमरे बबुआ टेलीविजन लाए हैं। अरे तो हम अपने माई के बात ना करते रहे, ठीक है कि ना? फालतू बोला ना करा। एक दाएं का वो हमरे कौनो खबर होत, हमरे माई घरे घरे बताए आवत ही कुल। अब हम कौनो बात बोले लागे तो दुनिया भर हमहीं करे लागत हो तू। तोहरे बाबू जैसे बड़ा नहीं कहाँ जौन भड़भड़ात रहत हैं हमेशा की फटफटाई गाड़ी खान। चलो ठीक है भैया, अब आज आया तो रहा एक दुइ दिन, ओकरे बाद जाया फिर। नाहीं दीदी, चल तई हाल चाल मिलिन ये है। चला फिर रहा भाई, संझवा ताई चला जाया। ठीक है। जा हमरे भैया घुमा उमा लावा तनी के। कहाँ? अरे कुछ घुमा उमा दा बाजार उजार, कुछ खवाए पियाए दे। चला चली। बाबू हो। का बेटवा? यहीं तनी साइन कइ दे। साइन केथा क हो? उन्हें भकरे जौन झगड़वा करत रहेन। हाँ। उन्हें के ऊपर सोते ही मुकदमा ठोंक दिए, लड़त पड़ा रहा है। कोर्ट कचहरी के चक्कर करनी है तब समझ में आए इनके। बहुत सही दिमाग लगाया तू बेटवा, बहुत सही। एक मिनट रुका। हाँ, ये आही कइ दे। कहो। हाँ? बड़ा मोट पथन्ना है ई। ए, कहियो धरा चपवावत है ना। अच्छा, अच्छा, मतलब जल्दी बहरे ना आवे, हाँ? हाँ। ले, अब उनके माई चिल्लइहैं, जौन ज्यादा टिकिर टिकिर करत रही हैं।